अमवा महुआ के झूमे डढ़िया, तनि ताका हो बलमुआ हमार ओरिया। अरे मोटका जिज्जी, का हाल है? कहाँ रहे हो? हियाँ कहाँ घूमत हो, गाना मस्त है के गावत हो? और सब ठीक है? अरे सब ठीक है बहिनी, अपने बताओ। हमरे झिनकन के पापा कहिन, चलो तोका बीच के किनारे घुमाए लाई, तो वह घूमे चली आए रहन, अपना कहूँ चले गए टहरे, तो हम कहन लाओ तनी अकेले बैठी हिन तो गनवे गाय ली थोड़े बहुत। और सब ठीक ही हो? अपना बताओ, का हाल चाल है? कहाँ रहे हो हियाँ? अरे जिज्जी, हमरो मना कहिस कि चली ऐसे घूमि आई, ऐसे तो गर्मी के छुट्टी चलत रहा, तो लड़कन बच्चन के सब छुट्टी रहा, तो हम कहन चली हमहू तनी घूम आई बहरे, हवा हवा खाए आई। तो बहिनी चलो कहूँ बैठ के किनारे हमहू तो गुनगुनावा जाए, थोड़े गाना वाना गावा जाए, तनी मनोरंजन होइ जाए और टाइम पास भी होइ जाए तब तक। जो बीच बजरिया तूने मेरी पकड़ी बहिया, तो सबको बोर दूंगी। जब रात में कोई ना जागे अइहो सैया, तो खिड़की खोल दूंगी। झूलनी का झूला साजन तुझे मैं झुलाऊंगी, कलियों के सेज पे मैं तुमको बिठाऊंगी। अरे जिज्जी, बड़ा बढ़िया गाना गायो। कहाँ सीखी हो ये सब गनवा? बड़ा मस्त लागत है जिज्जी। तनी आओ एक गाना सुनौते हो। बस मोटका जिज्जी, अब रहाई देउ, अब ना गइबे। अब चली थन, फिर कहियो मुलाकात होई तो फिर तुम्हें गाना सुनइबे हम। ठीक है जिज्जी, चलो, बाय बाय।